पोंछ दे, ठीक है? हाँ, पोंछ दे, हाँ, पोंछ। हाँ, तू अपने माई पोंछ दे, ले जा। ई जौन हमार बुढ़िया बुढ़वाना एकदम हमारे जीव काल होइ गया। इतना बड़ा घर बनवा दिया, हमरे भरोसे चली, हम साफ सफाई करी। सब भागे रहा, खाली हमहीं साफ सफाई करी कि पतोह आए बा, ओका ना कहीं है। जब देखा तब सोई रहे, जब देखा तब मोबाइल खोचत रहे। आज इनका ना बढ़िया बढ़िया गरम गरम बनाए खिवाई ना, हाँ दीदी बना लिए, दीदी बना लिए, आज दीदी बना दी है, हमरे बूढ़ो गरम गरम खइहैं और उन्हों खइहैं। जल्दी खाली बहार ले, बर्तन वैसे गंधाई जा, कुछ काम ना करब, खाली बहार लेब, आधा काम हम करब, आधा काम हम करब, हम ना करब, अकेले अकेले करत करत हम थक गए बाटे। सरवा जब से आई 5-6 साल बियाह होइ गया, अकेला ये सब काम करब, 5-6 साल बियाह होइ गया, खटत खटत ही मर जात है। आज उनके रंडियो कोरी बहारबो ना करब, इहो ना कहिए कि उठ के अपन घरे दुआर बहार ली, कौनो काम ना करे का। आज तने आधे आधा काम करिए तब हम करब ना, हमहू ना करब, चलते मऊ ओलर के सोबे। 8 बजे उठिए, उहे चोंच लाल कइ लिए, लिपस्टिक लगा लिए, हो जाइए दीरा रानी, तो हम रानी यही। चल अकेले खट खट मरा। आज पता चले ना, सोचिए कैसे हमरी वरिया बहारा ना आई है। ले, उधर गोलिया देती, जेके गर्ज खाए बहारे, साफ सफाई करे, चाहे जरे सुलगे, चाहे जौन, हमसे ना मतलब बाटे। हमहू कुछ ना करब, जब ले आधा काम ना करी, तब ले ना कर पाए। 1 कुंटल आलू बोई डारी। अच्छा। बोत बोत हमार ओहिम करिया टूट गई। और एक दुइ ठो पतोह वहाँ एक मिली न निकर के झाँकिए कि बुढ़िया ओहिम मरि गई, कि बुढ़िया ओहिम सड़ि गई। गजब बेइज्जती। न कहिए लावा लइ जाई, हम एक लोटा पानी दे आई कम से कम। बोत बोत 9-10 बज गए होए, घड़ी त लेहे ना बाटी। अच्छा। घड़ी जनबे ना करित का घड़ी लेहे रहब, लेकिन हमार पतोह जवनी है ना, एस पतोह हम दुनिया में केहू के ना देखे। खाए खाए अपना झांसी रानी भई हुई है, चोंच रंग रंग के सुग्गोन के ना बैठी हुई है दोनों जनी। गजब बेइज्जती। चोंच में चोंच मिलावत हुई है, का जानी कहाँ चली जात ही। ना कहती तो ना कहिए, हे बूढ़ा, लहसुनवा ना बोऊ, धनिया ना बोऊ, आए पियजिया लगाइ दे, तू ना पकौड़िया कौड़िया कथे बने, पियजिया ना हम जहरवा लगाइ देब कि कुछ ना करब। इनको कुछ ना बोब, ना जोतब, कुछ ना, ऐसे परा रहा है। लहसुन बोए दिन गोसैया गाड़े का, ये एत्तत, एत्तत जऊ कहउ, एत्तत भहोय। रच्चउ उहिम भुइँ में से उनरतई नाई ने। जरि जाए, उहिम सुलुग जाए। कहाँ गए रे? ए दुल्हनिया, मर गयू का? दोनों मिले यस पगलान यहाँ, भगवान, हम कैसे जी इन्हन के साथे, कैसे रही, हमरे त कुछ समझ में आवत नाई। आई बुढ़वा भगवती गढ़ चला जाए बम्बई, हम कहीं फंसाई दे। का वहाँ नरिया के बूढ़ा आए के? गजब बेइज्जती है। अब नरिया तही। का बा बतावा, का अलुइया बियाना केतना रहा मालूम बा? मालूम बाटे, जैसे लागत है अलुइया बोए के हमरा नैहरो पठाई देबू ना, हमें मालूम रखी कहाँ केतना बोया, केतना ना बोया है। तनी चुरे खाए ला कहिए, तोरे हरदम लार टपकत रहत है। 1 कुंटल 20 किलो बिया, उही में बोत, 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 जानत कि बूढ़ पुरनिया मनई, हमार करिया टेढ़ होई है। का के कह रहा बोवे का ना बोए हो तू? तब तो कहबू हे बूढ़ा, उनके लड़के भूजत हैं, उनके लड़के भूजत हैं, हमार लड़के जाए के लखत हैं। एक ही लाए बाटू त हीरोइन लाए बाटू, हीरोइन। घरे मर से ना निकरू ना, करिया हो जी, भूज उठिए ना। हाँ, अब उहे के झार तो होका हइये बे। झार हइये बे, एक काम करे, हमें अलगा दे, ठीक बा, हम उनके साथे ना रह पउबे। उहे तो हम, तू चाहत या कि हमका केतना जल्दी अलगावे और केतना जल्दी हम झोला ली बाजार चली घूमी। बाजार ना घूमी, 6 महीना उनके बियाह हो गया, अब ना निकरिए, कब निकरिए अपने घरे मर से? धनिया बोवे के तू ऑर्डर देत हू, लहसुन बोवे के तू ऑर्डर देत हू, एक काम करे, देखा, हमें पंचायत ना करबे तू से, हमसे, हमका अलगाए दे, हम तोरे साथे और तोरे पतोह के साथे हम ना रह पाबो। अगर आधा काम करिए तब तो ठीक बा, ना करिए तो हम रह ना पाओ, बस बात साफ बा। और खाना पीना जौन बा ना, गरम गरम पानी रोटी बनाए, मंगवाए, खाए लाओ ना इसे। हाँ, तो ज्यादा दिमाग खराब हमार करबू ना, तो एक बियना जाब उल्ट के और बीन के बहाए देब। और लहसुन फेसुन सब उचार के हम बहाए देब। हम जवन बुढ़िया ही, अब जनबे ना करतू, तू हमरे पाले परी ना ने। जब ले तोहका फुसलेवत ही तबई ले। तब तो एतना, एतना, एत्ता, एत्ता तो भगोला चुरइहे, उहे कचालू, उहे कचालू, 4 महीने उहे खाए, ई बेटखई बिटिया, और उहे 4 महीने हम उस खवाए। हमारे एकदम से जीव बिवाए दे हैं, नया आया है। सोचनी नैहर से नीक ससुरार मिली हो, हमके सास ससुर धासुर के प्यार मिली हो। शादी कऽ के फंस गईनी दैया रे दैया, देवर मांगे चटनी। ए जी, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया। लागत है बहुत अच्छा बन गया। हे छोटका, ई का होत बा? हरदम का मोबाइले खोचत रहत हू? का बा दीदी? का भा दीदी? झाड़ू वाड़ू लगाए दे, बर्तन वर्तन माज दे, चल के खाना बनावा, जानू। अच्छा। हम ना बनउबे। केस ना बनउबू? का करे आए बाटे, तोर महतारी बाप बियाह काहे के हैं? दहेज दे आना तो का करी बनाई के हम? गजब बेइज्जती। अच्छा, दहेज ना, तू खाना ना बनउबू? नहीं। चल के खाना बना, इज्जत से ना पकड़ा झोटिया ना घिसराव के हाँ हुआँ तक लेके जाबे। उठ के जाए खाना पीना बनाओ, ये अपने सामने बाहर लगे वाली कुकुर हगे बाटे, नहीं के सब बाहर के साफ करब, हम ना साफ करबे। गजब बेइज्जती। बहुत साफ कर दे ही। 6 महीना से आए बाटे, दियर रानी बाटे, दहेज लइके आते कामे नहीं करी हैं। बूढ़ा होते भैया गए हैं आलू बोए, खाना पीना बनाए ले आराम से। हम ना बनउबे, ठीक है? हम बहरे से बनाइए तार माई, तो ना तार माइयो बनाइए आए के जानो। अच्छा। खाना पीना उठ के बना दे, दिमाग हमार खराब हो ना चाहिए। आज खाना पीना हम ना बनाब, आधा काम करे, आधा काम तू करा। जब हमार माई बने ली है ना, आज खाए लू तू। गजब बेइज्जती। बड़ी आई, माई बनाई है। इनका देखा, हम इनका चली खाना बनाई तबे खाएंगे। गजब बेइज्जती। बढ़िया, जब हमार माई बनाए ना तब तू खाए लू बढ़िया, चार चार थरिया लेके, जब देखा तबे काम में काम रखे रहेंगे। सारा दिन हमें काम करी। खाना लेके आओ, भूख लाग बा। अच्छा। खाना ना बना बाटे। केस खाना ना बना बा? का चिल्लात हा? चिल्लात ना है। कि काहे खानो ना बना है? हमका का पता, हम तो बैठी रहे, वीडियो बनावत रहे, भौजी आके हमका बोले लागिन। तो भौजी बोले लागिन तो का ना बनवे के रहन है? हमेशा भौजी ही बनाई है। ऐसे बोलबा हमका? चिल्लात ना ही, मतलब कहत है कि भौजी उतना दिन बनाई, अब तू खुद सोचा। हाँ। 6 महीने तो का आए होई गे। सारा दिन हमें काम करी थी, मैं हाथ देखा था कैसी दशा होई गे बा। दशा ना, अब का भौजी के ना हो जात होए? अब हमका लगता है भौजी के अपने फंसाया का? या, देखा, अभी ये गलत समझत हो। फंसाए ना है, लेकिन बनाए लेके चाहिए। अब हमरो भूख लाग, उतना दूर से हम आवत है। अच्छा। काम करके। हमका लागत है कुछ भरे वरे यहाँ का तो का। वही जैसे वही गई ना, वैसे तू प्रकट हो गया। प्रकट ना है, भूख लाग बा, तब ये हम पहुँचाई, ठीक बा? हम ना बनउबे, हमका ऐसे जिन चिल्ला। चिल्लात ना है हम। का भा बताओ, का कहत रही भौजी? एक ही बात कही, हमका ई सब झंझट हमका ना अच्छा लागत है, ठीक है? हमका अलग होए का है इनसे सबसे। अच्छा। का बतिये भाई, जौन अलग होए का है तो का? हम इतना मने चली खाना बने खवाई तब हम अच्छी है, ना बनउबे इतना अच्छी है। सारा दिन हम ही काम करी थी, बर्तन वर्तन तो हम ही माजी थी ना। भौजी कुछ ना करती? बस झाड़ू लगा लेंगे, वो बोल बरबर बरबर मचाएंगे। अम्मा से कहू कि ना कुछ? अम्मा खुदे बरबरात रहा थी जब देखा तबे। रुका रहा, अम्मा से हम बतलाब, ठीक बा? अम्मा से हम ना, हम अलग होबे, हम ना जानी। ई सब बहुत दिन तक हमका ना हाँ, हम अम्मा से बतलाए लेब। का बतला लेबा, अलग होइके ना? हाँ। हाँ, कही दा हमार मेहरारू इतना काम ना कर पाए। ठीक बा। हाँ, इतना नई नवेली बतावा, फेशियल में इतना हजार हजार के करवाए दे, एक काम एक ताई। रह दे, बोला जिन, जानथू? हमका पता है, हमका इतना मुँह हाथ बोलबे तो मुँह सूख जाए ना इतना ही। अब जात ही हम अम्मा से बतलाब, अम्मा से कह देब जौन बा देखत हऊ, भौजी जौन बा पैसा कमाए के लेके आवत है, इतना भौजी अकेले हाँ, इहो ना, हमार हस्बैंड कमात है, वही देखा बैठे रहते हैं भैया। उहे कहत है, दिन भर जब होई तब कहिए, "हे यार, 100 रुपये दे देते यार।" हाँ, दे दो। 10-20 हमेशा मांगत रहा। गजब बेइज्जती। दे दे करा। दे देवा करा, का हमेशा देत, लेकिन का बताई, खिसियाई लागे, गए तो लेकिन हाँ दे दे। 10 दिन से कमाए। 10 दिन से गहन ना, हाँ। जानथू? पहले रात में मेहरारू मिलत रही ना पहुँचे नो। अच्छा। कबहू कहीं हमरे पेटे में दर्द होत बा, अम्मा हमका झराए दे तू, हम घरे आवत है, ये ठिकात ना है, 2-3 दिन में तुरंत आई जात है, 10 दिन गहन ना, तुरंत देखो या 2 या 3 दिन में ना लौट के आन बताऊ, एक उ सब काम ना तोरे भौजी का उन्हें सिखाए रहत कि तू रहा दे कमाए के, छोटकू कमाते हैं, ऐश किए जाए उनके धन पे बढ़िया से। हमेशा अपने चपका रहते हैं, रुका अम्मा के हम बताई ना, हमारे जौन बा हमेशा काम पे काम, जितना रुपये लेके आई, बेटवा कितना कमा है, दाई दे, लावा, लावा बेटवा। 1 रुपये थैली में रहत ना, हमारे कुल ले लिए थी। अब एक ही सड़िये दिवाया है? सड़िये दिवाए अम्मा, आइन महतारी है, मार अम्मा के नाम ने भौजी के। अब उन्हों भौजी है, समझा थोड़ा। समझा थोड़ा। उतना चला दिन ठीक है। बनाए खिया है। जा अपने माइक कही दा। ठीक है, अब लेकिन अबे न कहब, अब कुछ देर बाद कहब, जैसे भौजी के ऊपर गुस्सा रही है ना, तब यानी बहकावे के पड़े, अम्मा ऐसे ना पलट जाती गरिया, वो लागत ही। अम्मा के साइड रही है? रुका रहा, भौजी के ऊपर जैसे गुस्सा आई, हम तुरंत बतला लेब, ठीक बा? तब तो अपने तरफ कहिए, हम तोरे के हम खा पीबे। नाही तो हम वो बतला लेब, उन्हीं वाले में रह लेंगे वो। हाँ। ठीक बा, हम जात ही हैं। अलग हो जाए सबसे सही बाटे ना, कोनो काम ना धाम, बढ़िया ऑनलाइन है खाना। अच्छा। एक ही नौकरानी रख लेबे, वो बढ़िया झाड़ू पोछा बर्तन, मैडम जी ये कर लीजिए, मैडम जी आप यहाँ बैठिए, मैडम जी, वो एकदम मस्त रहे। कतो जीव सुकून से न रहे हमार। खेते में आलू बोत ही त मच्छर चारू ओर से नोच लेत हैं, और घरे आई पतोह नोच लेती हैं। जेकरे भरोसे ही बड़की हमार सही बे, खाना पीना बनाई धरे, चलते ही घरे में गरम खाब। झर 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 पर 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 कह के गई, और चली देखी झांसी की रानी काव करती हैं, कुछ बनाई कि नहीं बनाई। अरे माई, पता है, हमको लागत है हम शादी करके एकदम फंस गए ही, और एकदम जैसे लागत है कि नरके में बाटे, इतना शासन बाटे, खाना बनावा, पीना बनावा, और एक ही जौन हमार जेठानी है, एकदम लंका के डाइन राक्षसिन की ना एकदम पहुंची रहा थी। हाँ, को देखे पता है, कोनो काम करिए ना, एकदम पर मन मन में जैसे मक्खिया मन बनाती, जाना तू, हमका ये सबसे अच्छा ना लागत है। हम का सोचे ना, अलग हो जाई। खाना पीना कोनो टेंशन न रहे, पापा पैसे देबे करिहैं हमका। अच्छा। औ का, हमार हस्बैंड कमाबे करत हैं। कहाँ से आ मनी ऑर्डर आवत बा तोहरे? का बे अम्मा? कहाँ से मनी ऑर्डर? हाँ मम्मी रखी। हाँ, हमार अम्मा आ गई हैं। हमरे बिटिया के लगे कबो हाल चाल ले तू, खाली महतारिये का हरदम पूछत रहा तू। तहार बिटिया कहा थे कि हम स्कूल में पढ़ावत है, हमरे लगे फोन ना करा करा। आ ई बतावा, 1 कुंटल 20 किलो आलू हम बोई आए, और न झाँकू एक्को जनी, न देखइ गऊ हमका, हम मनई है कि शैतान है? मम्मी, अबे हम नई नई आई ही ना, हमार हाथ बहुत बेकार हो जाए, हमका भी इतना ना पता बाटे खेत वेत के बारे में। हाँ, तो खेत के बारे में तोहका पता ना, कम से कम तू कुछ बनाई दे होतू, तो बड़का के लइके पठाए होतू, उन्हों के भरोसे बैठी है, जैसे आए घरे कटही कुकुर दौड़त यहाँ काटे। वो तो हमहू कबे कटही कुकुर की नाई दौड़त रहे। तो तू ही तो कुल करवावत ही है। मम्मी पता है, हम बर्तन उर्तन माज दी थी, झाड़ू उड़ू लगाए का, खाना ना बनाइ सकती? हाँ, तो खाना ना बनाइ सकती, जेठ बड़ी यही हो, इनका तू रच्चा इज्जत करा करा, तोका खुदे बनाइ ले चाहे कूद कूद के। हम ई सब बर्दाश्त ना करब, कब्बे से तुझे प्यार से बोलत ही, हमका अलग होए का है बस। तोका अलग होए का है? हाँ। तू अलगे रहबू? हाँ। अच्छा, तू अब अलगे रहबू? एम्मा कोनो बात है का? जब कहती अलग रह, बस बात खत्म। कुछ बना ना है ना, अब अलगे रहबू तू। हाँ, अगर तोका खाना मिले तो बस जब हम अलग होइ जाब वही दिन तोका खाना मिले, चाहे आजे अलग करबू तो हम अब्बे तोका नीक नीक खाना बनाइ के खोवे। तो यही ना, तोरे हम साथे रहबे न करब हम। यही लागे चला तू अलगे हुआ, चला चला हम बाँटत ही गोहूँ चाउर, चला चला तू यही लागे अलगे रहा। घर दुआर पूरा बाटे। अरे हमार चीज है, हमार जौन मन कहे तौन हम बाँटब, तोहरे कहे थोड़ा बाँटब हम। हाँ चला तू अलगे रहा। तू के के हम रहबू? हमार मन है, जेकरे का मन कहे ओकरे का हम रहब हम। दीदी के हम रहबू ना? पहले तू जानती है दीदी का हम रहब कि हम केकरे का हम रहब, पड़ोसी का हम रहब कि हम रहब। तोका दीदी के हम रह गए, बुढ़ऊ हमरे के हम कह दा। हाँ, तू बुढ़ऊ के ले रहा, पहले चला हम बाँटी पहले। हाँ, चला। हाँ, आवा। जब नई नई आने सोचे रहन कि एक ठे देवर बाटे, शादी बियाह है, देवरान आए, आराम से ऐश से खाबे। 6 साल से खटत खटत मर गए, देवरान आया त आया हियाँ रानी बन के रहिहैं, रानी, कौनो काम न करी। खाए आज गरम गरम ना, काहे ना खाती हैं, कुल घरो खाए गरम गरम। हरदम भौजी यही बना दे, भौजी हो, मेहरारू आई बा तब भौजी के चक्कर में रहत रहे। अब खाए कुल घरो पता चले, कुछ न बनाओ। का भनभनात के मछलियन की नहीं? का भनभनात है, कहाँ अपन पतोहिया निकाल दे, देखो, लू न लग जाए, आँच ओच न लग जाए, करिया ना हो जाए। करिया ना है, चाहे अलगे रही हैं। हाँ, तो हमहू अलगे रहबे, नहीं ना अलगे रही, हमहू अलगे रहबे। एकरे रंडी साथे हम रहब ना, 6 महीने से बना के छपावत, एक एक थरिया खाली चपिया बैठे बैठे। हम अब तोर साथे रहे के ना कोनो दिलचस्पी ना। के तोर साथे रह जात बरे, जब से आए बाटे गोड़ के धई दे बाटे, तो 6 महीने से आए बाटे। जब से ये आए बा ना, हमार भतार ना कमाए पावत बा बेचारा, 1-1, 2-2 लाख रुपया महीना कमात रहा है। जब से ये आए बा एकदम गोड़नी है, गोड़नी। एकरे साथे हम एको मिनट ना रह चाहती। हमार बाँट दे, हमार आतन बर्तन दे दे, हम अपन अलगे रहबे, अलगे बनाउब खाब। और तोहर मन के हमरे में रहू, ना मन के एकरे से सुनरे के मन रहू। अच्छा। हाँ, तो ठीक बा, गोहार न लगावा, और रान पड़ोसी न जाने। अरे रान पड़ोसी का ना जाने, रान पड़ोसी ना जाने, जब हम काम करे, हम कले जात खेते में, सरवा 6 दिन ना रहे, जो के 6 महीने से बैठाए बाटू। देखा बिटिया, तू जेठ बड़ी हो, तो जेठ मैं दावा ना, जेठ बड़ी है, तो आग लगाए दे, फूक दे, बर जाए तुरंते। चला, हम बाँटत है, चला। हाँ, बाँटा। हाँ, चला, खेत बाँटा। बारी, घर दुआर, बर्तन बर्तन सब बाँटा। अरे, हमार जो मन कहे तोर बाँटे कि तोहन कहे से हम बाँटब? तोहार कैसे मन कहे? हम का कुछ ना लेके आई का? हाँ, तो जो लेके आए, चला, हम बाँटा। हाँ, चला। हाँ, चला। पहले तो सब लड़ी ले। इनका देखा। और जो ना हमार बर्तन बेच के अपने पेटवा के दवाई कराए बाटू ना, वो हमार बर्तन के पैसा दे दू। भाग बैठ खाई बिटिया, दू ठे सनाहटी लेके आए हैं। कहाँ डॉक्टर तोर नरी में हाथ डारे रहा रे, तर पैदा होते मन जान गन का कि कौन डॉक्टर में नरी में हाथ डारत बाटे। अच्छा, चल, हम बाँटत हई, अब की जाए तो अपने माई से पूछे कौन डॉक्टर। जा, हमारे माई से ही पूछ ले रे। बात तो दिमाग हमार खराब ना कर, बहुत ज्यादा दिमाग खराब है, सवेरे से कुछ खाए ना है। तीन चार तसला घिस मार के देखावा, तीन चार तसला है, बड़की मारे वाली भई बाटू। इतना दिन से करत ही पतो लाए बाटू, बैठाए बाटू। अरे मम्मी, तो कैसे बोलत हियाँ ए? हाँ। चला, जैसे हमका पैसे बोलत नहीं, जितना ही लेके आवे कुल निकाला, जितना हमारा कुल हमार निकाला, हमार बाँटा बहिए। अच्छा। एका एका दा, हमार हमार दा। एका बियाह जल्दी भा। और तोहार बियाह 5-6 साल होइ गया, तोहार सब लइकन चोर। ऐसे कैसे चोर लगी, चोर लगी का हम न जानबे, हमार जितना बा सब निकाल के दा, जानू कि ना? हाँ, ऐसे ऐसे ना करा, और जौन बचा रहा, आग लाग रहे, जर गया। कुछ बचा नहीं ना। तू जर गया हो, तू वही मर गया हो, तू का जियत या तब? अरे बैठा के तोर माई मर जा, तोर बाप मर जा, तोर भाई मर जा। तोर माई मर जा रे। ठीक बा बूढ़ा, तू ई खड़ी राम कुल बर्तन कुल सामान लेके आवत है निकाल के, जौन बा, जौन तोरे बियाह को सब हुआ, जौन एकरे बियाह को सब हुआ। नहीं मरे, हमरे बूढ़ा बियाह निकाले आए, हे कुकुरिया, हमरे बूढ़ा बियाह निकाले आए। बेटखवा बिटिया दुई ठुआ तसला लेके आए रही, जहाँ तक है, और छोटकी पतोह हमार झार झार पितरी लेके आई बा। अब हम बुढ़ियो पर बियाह बर्तन अपने धरे ही, और अपने बियाह बर्तन धरी, कतौ उहो ताई न, ई बुढ़वा हमार जवन बा, नदी के। तोड़ देंगे तबो ये। तू ही लाजदार होती त ई सब ना होत, ई सब हमका दिन न देखे के पड़त। फरसियो फोड़ देंगे। फरसिया फोड़वावा, और चाहे हमार खोपड़िया फोड़वावा। आय हा तुहिन लाजदार होतू तो आज दिन हमका देखे के ना पड़त। अबे रुक जा, जा, आटा वाले टंकी हम लेके आवत ही। अरे राम रे। अबे आटा हमन ज्यादा बाटे, का हम उठा ले पाउब? उठाओ तो माँ करिहे और यहाँ टूट जाए। गजब बेइज्जती है। चलो, उतना पहले बटवा ली बनावे खाए वाला, और जौन सब बर्तन बचा बाटे ना, बुढ़ऊ अइहें तब बटे, ना ते बेईमानी करके उ छोटकी पतोह सब दे दी, कहीं तो दायजा लेके बा दायजा। पहले खाए बनावे वाला बटा ली तब बताई। ए बूढ़ा। टंकिया का है? टंकिया ओजन ही हम ना उठाए पाउब। हम उठवावत है। अरे तू रह जा उठवावे के, पहले जौन खाए बनावे वाला बर्तन बाटे, ई सब बाटा, और जौन तेल ओल धरे बाटू पियर ओर सब बांट दे, और जब बुढ़ऊ अइहें तब बर्तन के बंटवारा होए, और खेते के बर्तन के बंटवारा तब होए जब बुढ़ऊ अइहें, तब तोरे ऊपर हमें भरोसा ना है ना। ई खाए वाला बर्तन बाटा हम ले लेते, हमका जौन जौन लेके, ई गैलन हम लेबै, एक गैलन हम लेबै। गैलन तू लेबू? ई डेल्लू हम लेब, हमरे लड़कन के दूध है, पीहे। इम थाई ते बिलार उलार ना अड़काए। अच्छा। ई भगोला हमरे बियाह में मिला रहा। ई भदेली हमारी है। भदेली यारी करा। अब कैसे आलू ये उठाए लाए? तोरा भतर के कमाई है का? नाई तोहरे। अच्छा सुना है, ज्यादा नर्री तोहरे फैलबे का, उहो तो नर्री बे, उ तो कुछ ना बोलत बे। हाँ, जा ले लो, चाटा ना, ना बोलत बे तो आलू ये हमरे आटा हम खरीद के ला रहे हैं। जेका चाटा उ तो पता चल जाए, आलू धरा। ए, हाथ ना लगाओ एको जनी। हाथ बांटा जल्दी जल्दी। पहिले अलगाए के कही से? हम अलगाए के नहीं, जब ई कौनो काम ना करत, हम अलगाब, हम एक करने रहब। गजब बेइज्जती। तू एक करने रहबू? नहीं, ना रहब। हाँ, अलगाब। कैसे नहीं रहबू, बूढ़ा टूढ़ा, सब तोरे करनी आए। हाँ, यारी तोरे करनी। सुना पहले, यारी धर, हमार धर बताई, हियाँ लावा, हम यारी करा, बर्तन मारे यारी करा। तो ही झाड़ू वाला हो जाए का? नहीं। ओका लेके चाटे चाहती अकेले? नहीं, तू अलगे रहबू ना, तू सास ये बाटी की तू। ए, चुप, चुप, ना मार दे। तू बांटत है कि हम अपने हिसाब से बांट ली? नहीं, हम बांटत है। भगवत ले। हाँ, दे दे सब ना, दहेज में हम लेके आए, देत क्या उनका, दुई बार लेके आ रही बस। बोलू ना, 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 मार दे, हाथ बड़ा लाल हो जाए। ज्यादा तो ना बोलत क्या? ज्यादा बोलत है। हाँ, बड़ी आइन मारे वाली। तोर हम शकल देखे ना, जतरंडी जैसे बाटे भूज के धई दे। चीन देखा, बहुत तो कदी दिखे ना, क्या तोर बाटा बूढ़ा जल्दी जल्दी, मेरे लगे टाइम नहीं, मेरे भूख लग गया। बाटा जल्दी। है ना? कछु कर ले। हमें लखन रंडी बाई कछु तेरे में भोर दे बाबा। हाँ, तो कैसे पोंछ दे, ठीक है? हाँ, पोंछ दे, आप पोंछ। हाँ, तू अपने माई पोंछ दे ले जगरंडी। हाँ, बढ़िया। और फट जाबू। अब यस करत जाबू ना, तो ले जाए घर, घर में ताला लगाई के, अब बाटा में कहूँ हम। हाँ, बाटा। हाँ, खाना तोरे लड़के हाँ बड़वा खरिए लगे। कपड़ा तोरे क्यों नहीं है? हाँ, इतने इतने कपड़ा तो हम लेके आई, तोरे क्यों ना? हाँ, तो जा, वो ले ले ना, जा। अच्छा, लड़त ना जा ना, तोरे लड़के हाँ बड़ा बड़ा पानी पियो ना, त एके का मतलब लड़के हाथ हम गिलास ना, हम और गिलास दे, माँ लड़के बिना गिलास से दूध ना हो दे। तो हम अपने माई के पानी देबो, अपने बाबू का। अम्मा ही का गिलास लोटा सब ले लेती हैं। तोरे बाप के कमाई ले जाई का रे, हमरे बुढ़ऊ कमाई आई हम कर चुप, लड़ना। तू बतावा, ओकर लड़के हैं। हाँ, तो हमरे के वहाँ नहीं ना। हाँ, तो एक गिलास तू ले आ, बहुत ले, हम करिए ले। जैसे लड़के, लड़के हमरे के होवे ना करे। है ना? है ना? ई के कुकुरा खा ली थरिया हम में लगिए का, हम नहीं ना परवाह इतनी बड़ी। गजब बेइज्जती है। है ना, तू ले। हाँ ना, तू रच तोरे बड़ो ढेर लड़कियाँ हैं, बड़वार खाइए, ये कन खाई लेइए। एक्शन। हाँ, बूढ़ा, ई तो सही कर रही है, माँ लड़कियाँ एकदम खाइए, सही रहे, बार बार माजे न पड़े। हाँ, आटा साने तो तोर ढेर परिवार बाटे। बूढ़ा ही क्या आता है, जितना देखो उतना ऊपर दे देती है। और तू दो मुर्गी बाटे, ई आटा सान लियो तू आपन। हाँ। चार मुर्गी हो गए ना। तो कोई सान लो। ना रे बूढ़ा, है ना बड़की, तोर बड़ लड़के हैं, है ना, तू खट ले उठ कर होइए। ले बड़की, तोरे ज्यादा रिश्तेदार आवत है, ने करे ते ठीक आवत है, है ने? वो पता ना क्या है, तू हो बोल। बूढ़ा ही हो जाए इनका। अच्छा, ज्यादा नौटंकी न कर, ले जा घर। ज्यादा बोलबू ना, ये बोलो ना, घूर के तोरे रंडियो। अच्छा, हाँ, ई तो ये दिखावत है। दिखावत नहीं ने। ला टेंगारी बेलना काटी, कैसे बात कैसे कटबू बेलना, बूढ़ा, कैसे काट उठाबा? इनके चार चार ठी लड़कियां हैं ना, हाँ, दे दा। और का, बढ़िया बढ़िया रोटी वोटी बेले, ओकरा सहूरे ना, ना कुछ। अच्छा, है, ठीक है। हाँ, रहा दे। दहेज में भी सबसे अच्छा है बाटे। अरे, दहेज है ना, टोकरियो धइले ना, कितना मजबूत होबू। बूढ़ा, तहार सहूर अच्छा ना लागत है। हमार सहूर अच्छा लागत है, पकड़ा आलू ले, ले जा। लावा अम्मा, इतना हम ले जाए। हाँ, तोरे ढेर के लड़के हाँ ले जाता, धर, ले जा, धर, जा। ये बेटखन बिटिया जब से आए हमारी दुई चूल्हा करवाए दे, बिना दम ना ली। गजब। दुई चूल्हा ना, तीन चूल्हा, तीन। अबे तोहू अलगे बनाबू खाबू, देखा तोहर के खियावा, तार खाए वाले सहूरवे ना आए ना। अच्छा। देखो, हाँ, तीन चूल्हा बरे, तीन। ले भाई, यही कहे हमर हवैया ही और सब बड़का बड़का बर्तन कुर्तन सब दे देना भाई, हमका धमकी देती हैं। खून के मर जा मन। देखत रह। मन तो करबे ना, खेत से तो निकाल ले। अच्छा, झगड़ा ना करे, ला आटो बांट दे। अरे, हम कह दे, मन कहते थे ना, ता गटकी दबाई दी। हाँ, आ दबाई दे। हाँ। चलो। तीन आलू है यहाँ। इहो ले जा। एक आज बना ले, एक बिहान बना ले, एक परसों बना ले, ओकरे बाद चाहे जौन खाए, गोबर ओबर ले जा धरा। हना पियाज। ले इहो रख ले, कोई चाट चाटी लड़ी। अरे हम तो रखिन लेबे रे। अरे माई, उ चतुरे घरे के आटे, चतुरे बिटिया कुल धइले का कुछ जिन दे, उठा जाए अटवा लेके आवा। आज तो का अभी जब बाटे की तोरा भले ना सोची, तो अब का सोचती है? हम जौन सोचे तवन सोचे ही, अटवा बटबू के टंकी धइले अपनी ओरिया, हम झगड़ा ना करे जा भैया, हम एकदम पागल सब बाटे ने। एक जने पता नहीं कहाँ नदिया गाड़ू छिन्न हो गया, ई ना कि एक बंटवाई दे। बे बंटवाई है। हाँ। और ये सुन ला, हमार हस्बैंड, हमार मनसेधू कमात है, ठीक है? आज के बाद तोर से कुछ न मिले। वह देखा, लियो हुर लेती हैं। बैठी रहा बूढ़ा तू। बैठन रही, का करी? इतना बड़ा कुकुर जाता घर में। माई लिया। का है रे? ये चुराए बाटे हमार। का चुराई रे? आलू। कहाँ चुराई ले ले? आ, हे, ले, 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 कहाँ बा? हे, का चुराई रे? ताई चोटिन, तोर माई चोटिन, तोर मौसी चोटिन, तोर पूरा खानदान चोट्टा। हाँ, तू चटकिनिया, बस। आलू ये हमार, ये जानो? आलू, अच्छा है। आलू ये जब हमार हे मोटका, तू झगड़ा ना करा। हाँ, तो हमार आलू ये ले ले, हैं? तोहार आलू ये ले ले, तू वो आलू ये होगा, का आलू ये का है? माई माथे कुकुर खा ले गया। माई कुकुर खा ले गया। थरी में का है? आसमान खा लिस कि जमीन खा लिस? अरे माई बाबा। तू एकदम बज्र चटनिया, ठीक है? ते कौने चटनी कम बाटे रे? हे भगवान, जेका देहा एक्कई बेटवा देहा भगवान, दुई बेटवा, तीन बेटवा कभो दी। का पैदा कैलू? का के कहे रहा पैदा करे का? अरे माई, ऐसे तो का बोली, और रहा जाए क्या? जायदाद लाइन से। अरे उहे सीख के आए बे, कहीं भौजैया करी माई। ए बुढ़िया, ज्यादा बोल ना, चल घर बाट। हाँ। अरे माई, माथरी माई हुआ। एकर भौजैया ना करी माई, कैसे बोलत ही। उहे सीख के आए नहीं बैठे। चल के बाटा और टंकी का हम ले बाटा धरे जाना। हाँ, ले ले। हाँ, जा ले ले, जाने। हाँ, ले तो ये। हाँ, ले ले। हाँ। उठा दिया कि ना बूढ़ा? दूठी थैया लेके आ रही ने, ऊपर से इतना काहे तो इतना लेके आए ना, जो फिर लेके रहो। तो ले तो आ पूरा। हाँ, हम तो लेबे कर, जो लड़ ले, खूब, खूब लड़ ले, तब बताऊ। चल के बाटा घर। लड़े ले, लड़े ले। भाई, ऐसा सही रहा तू ना, इतना मानत जानत रहा तू। ऐसे ना होता, 6 महीना से आए निर्भर बाटे, उनको दवा दे, मर जाए तुरंत, तुरंत ये ऊपर। हाँ, हाँ, ये। देखो, अबे हम हाथ उठाई देबे ना, तो बोलबू। हाँ, उठाई दे, नहीं, हम बोलब ना, उठाई उठाई दे हाथ, हाँ। तू उनका हाथ उठाओ, तो का हाथ। हाँ, हाथ उठाओ, हिम्मत बा। हम बोलब ना कुछ। हिम्मत बा, उठाओ, का उठाओ। हाँ, बढ़िया। हाँ, बढ़िया है। वाह, देखा बा, कुकुर है। हे, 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 सुना। हे, हे, सुना। जा तू जहाँ भैंस बांधी जात है, उठावा एड बेड हुआं ले जा धर आपन। कहे कि चैला लेके आए बाटी, बेड लेके आए बाटी, बड़की बेड वाली भैंस। काहे हम हुआं लेके जाए भैंस? ना, अलगे रहबू न जाओ सरिया में रह जा। ना रहबे। कैसे रहबू हियां? जैसे ये रही। ना रहे देबे, ना हो ना रही है। आ तू जाओ जहाँ मशीन गड़ी बे, कोर बाला रही जा। गजब बेइज्जती। जा ले ले अपन छगड़ी पकड़ी हुई रहा तू। क्या सुआ रही बूढ़ा घर आके था बिना बूढ़ो बनवाया? घर बनवाया है बूढ़ा तोहरा सकल लड़ाई बदे बनवाया है बूढ़ा घर। लड़के रहबू तू हमारे घरे में। आवा रहो हाँ। का घरे में। का होता है? का नीचे बैठती है? साड़ी ठीक करत रहे। साड़ी ठीक करती है। वह बारे बाटे साड़ी ठीक करे लायक तू खाली। खाली हमार घर पहले। पहले तू बाटा। पक! रंडी के बिटिया नहीं के का बाटी अब रे, अब कुछ ना बाटा। गजब बेइज्जती। पहले हमार तो दुनू मिला गहना लाइक they. ला। कौन गहना लाइक they? अपन तो बंटवाई लो, दू दू ठे सनहटी लेके आ जाओ, 2-2 किलो सोनवा सनिया देही। हाँ, वो कहाँ बा हमार? पहुँचित रहू मांगे टाइम। हाँ। 10 किलो दहेज बढ़िया। दहेज लेके आ तो जाओ सरिया में रह, भाग, अच्छा, भाग, भाग जा। घरे में ताला लगाई देब, रहा न देब, को जन घर पर न देब। कैसे न रहे देब? घरे में न रहे देब। घरे में रहब। न रहे देब। रहब घरे में, घरे में घर न बाटे। कैसे न बाटे? हाँ, घर न बाटे। हाँ, हाँ। बाटे। जोने घरे में बाटी, वही में रहब, वही में बनाओ, खाओ, निकाल लेके अपन तू भागा, वहाँ से अलग पलग। लेके न भागा। तू खुद ही ना रहा। तू जा वृद्धाश्रम में रहा। तोर माइयो रहत ही रे। हमार माई ऐसा करती जैसे तय करता है। नाई तोर माई त आए बा हरिद्वार से। हाँ, तोर माई हरिद्वार से हज करके आए। घरे में रही था, वही घरे में रहब, जगह जोन तोर माई अंटी पहिरे जगह जोन खा ले, खाओ, खा ले, ठीक बा? हाँ, तोर माई, एकर माई। जब उनके कुछ ना कह सकतू ना, हमरो ना कह सकतू। चला, ठीक है। करब त यस कि जस चाही ना, अब तोहका सबका का पता बा, हम का करे चाहत हई और का करब। खेत बारी सब बा हमरे नाव। अच्छा। हमरे भतार को ठेंगा लेहू दुनो जनी, और घरे में तो रहाई न दे, बिल्कुल घरे में न रहाई देब अपने। और गहना गुरिया सब धई ले, जाऊ हमारे ले ले, भतार ले ले, दे, उहीं रहत जाए आपन। कुछ न देबे जाने चक्कर में परिया दुनो माहिन। ई बुढ़िया टुढ़िया हमार ना कम नाई ना रंडी, बहुत ज्यादा यो मन बढ़ होइ गए बाटे। उहे छोटकी पतोह, उहे छोटकी पतोह दहेज लेके आवा ना। जब वो जमाना में हमार महतारी बाप गरीब रहिन तो कहाँ दहेज दे, बड़की दहेज वाली भई बाटे। अब खइया गरम गरम जितना हम बनाए खियाते ना, उतना बनाए खिया देना, तब जनिया अब खाए भी ना, मर जाई खाए भी ना। ओनहु जौन छटंका रंडियो बाटे ना, एक हड्डी 12 बोल्ट के, ओनहु खाए भी ना मरिए के। तब सहूर तो हइये ना, नून केतना डारे के बा, हरदी केतना डारे के बा, खइया बना बना बढ़िया बढ़िया। हम तो अपन आराम से हमारे लड़के खइया, हम आराम से खाबे, कौनो दिक्कत ना रहे। इनका फोन करके बता दी कि हम अलगाई के। Yeah.